काम करत करत, खाना पानी बनावत बनावत आँख हमार फूटा जात है। मजाल कि हमार दोनों बेटवे अपने अपने पतोहियन का नैहरे से ले आवे। मझिलवा, ए मझिलवा लड़िकवा। का हुआ अम्मा, का बलायू है? ई बताओ बेटवा कि यही महिया चूल्हा पहिया नहीं, हमरे आँखिन धुआं लागत बा, बना बना तोहरे लोग का खवाइत बा, ना तू अपन दुलहिन लइके आओ, ना छोटकऊ अपन दुलहिन लइके आवे। अरे भैया, ले आओ, 2-2 महीना से नैहरे में बैठाए हो। अरे अम्मा, छोटकौना से कह दो अपन दुलहिन ले आवे, हमार दुलहिन अबही तैयार नाई ही। अरे बच्चा, बियाह शादी का करे करा गया रहा? हाँ बच्चा, नैहरे में बैठे खातिर करा गया रहा बियाह गवन? महतारी का दुख तकलीफ तोहरे लोग का नाई देखात है। बस मेहरियन कहिए नैहरे में बैठाए रहो, खाए के बेरी जब गेहूं धान कट जइहे ना, तब ले आयो हियाँ। अच्छा अम्मा, हम जाइत बाटे ले आइत बा, लेकिन तुहू गारंटी लियो कि हमरे मेहरिया से तू तीन पाँच ना करबो। काहे का कि तू जदवे लड़त झगड़त हो, कब्बो रसोइया माई तो हियाँ चली अइबो कुट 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 करे, जो बर्तन माजे बहरे जाई तो हुआँ टोका टाकी कानून बघरबो, खाना बनाई तो वहाँ टोका टोकी, तू तो नहीं सुधे बैठती हो। ऐसे तो पतोहे तोहरे लगे आवे का तैयार नाई होती। अरे भैया, ले आओ, तोहर बहिन बाटे, दोनों मिला मिलके काम धंधा कर लेवा करिहे। उ तो पढ़े जात बाटे, अकेले केतना काम बूत करे, और भौजवा सथवा रह गई, गुण ढंग सहूर सीख लियई। अब अपन रह लियई भौजवा साथे, उहो कहत रही कि अम्मा भौजी का मंगाई लियो, भाभी साथे अच्छे से रहबे, भाभी हमार बहुत नीक ही। ले आओ भैया, हम कुछ ना कहबे, चुप मार के एक कोने में बैठी रहबे, खाली हमें खाना दाना से मतलब है। ठीक है अम्मा, फिर हम जाइत बाटे ले आइत है। अब अम्मा पैसा दे दो, गाड़ी में पेट्रोल डराई ले, एको पैसा है नाई। अरे भैया, हम बूढ़ पुरनिया कहाँ पैसा पाई? यहाँ कमाते धमाते होइए ना, एको जने ही घर ही परा रहत हो। वो गेहूं धान कट के आवत है, वो बेच बेच के काम चलत है, यार बाहर घूमत हो, कहूँ यहाँ में बैठ के ताश खेलत हो, कहूँ जा मजूरी धतूरी करो तो घर के खर्चा न चले। अरे महतारी बूढ़ी से मांगत हो। अब का करी अम्मा, काम धंधा लगता है तो कहाँ जाई उखर परी। अरे जाओ भैया, बात ना बनाओ, करे चाहे तो मनई दुनिया भर के धंधा बा, ना करे चाहे तो। अच्छा अम्मा, देबे पैसा कि नाई देबे? ना दियो तो जाई हम कहूँ कर्जा काढ़ी तब डलाई पेट्रोल वही लागे। ए भैया, चाहे कर्जा काढ़ो चाहे जस, हमरे लगे रुपया नाई है, और नाई तो साइकिल से चला जाओ। अच्छा अम्मा, जौन खेतिया निकलत बा, गेहूं धान बेचत है, ओका का करत है? वही माँ की दे दे रुपया। हमें लागत है मानी नहीं। अच्छा चल, चल निकाल के दिए बाटे। 50 बार जब तक मांगो ना, तब तक ई बुढ़िया ही रुपया दियत नाई, जान पर मरी जाई, तो खपड़िया पे लाद के लेके जाई। जाए तो जिलेबी उलेबी ले लिहो, ससुरारी जात हो ना, वैसे हाथ हिलावत चला जाओ। 1000 रुपया दे दिहन बाटे, वही में तेल पेट्रोल डला लिहो, जिलेबी ले लिहो। अरे ठीक है अम्मा, वो तो हमें पता है ससुरारी जाई थे, छूछे हाथे छोड़े चला जाबे। अच्छा ठीक है अम्मा, चली थे, अब 2 घंटे में लेके आई थे। अच्छा ठीक है बच्चा, ठीक है, जाओ आराम आराम से चले जाओ। चलो आज चला गए हमार बेटा पतोहे काने कहियन, अब लेके चला आई तो हम छुट्टी पाई जाबे घर के कामे से। ये दुआर बैठ के रखइबे, और हमरे धुआं लागत है तो रतौनी हुए लागत है, जैसे डॉक्टर बताए रहे कि धुआं से दूर रहो, लेकिन तो जौन हमरे पतोहिए ही दुई के दोनों नैहरवे रहत ही। ए अम्मा, भैया गाड़ी से गवा है, कहाँ गए हैं? अरे बच्ची, तोहरे भौजी का आने गए बाटे, हम कहन कि धुआं लागत है, हमरे खाना वाना बनावे का हिम्मत नाई बाटे, जाके अपने अपने मेहरियन का ले आओ। तो वह गए हैं मझिलवा भैया तोहार लावे। हे अम्मा, लेकिन और एक बात अबकी बताए दीत बाटे, अबकी भौजी आई हैं तो ज्यादा मन है सतायो ना, काहे का कि तोहार जबान बहुत चले लागत है, आराम से रहे उनके साथे। हाँ, अब भौजी टिकी है ना तो फिर अपने मइके भाग जाई है। अच्छा नानी ठीक है, हमका सहूर बतावत बाटी, उनहु जबान तो खूब चलत रहा। अच्छा ठीक है अम्मा, बहुत प्यार मोहब्बत से रहू तब भौजी ठीक ठाक से रहिए, हमहू बढ़िया प्यार मोहब्बत से रहबे। हाँ अम्मा, भौजी अभी नई नई ही, अभी कतरा दिन भय बियाहवे भय, उन्हें सबेरे ही सबेरे जगायो ना। हम्मे उठाए दियो, हम सबेरे झाड़ू पोछा बर्तन कई लेबे, जब उनकी अकिल होए तो उठबे करिए। नहीं ना उठे कोई तो देर सबेर उठी है, लेकिन जगायो ना। हम अपन जाग जाब, अपन चौका बर्तन रोटी दाना कई लिया करब, जब वो उठी है तब अपन करी है। ठीक है अम्मा, तब्बे रही भौजी। ठीक है दीदी, चलो चलो स्कूल से आयो, खाए पी लियो। हाँ अम्मा, चल काढ़ खाई ली, ओकरे बाद घर के सफाई उफाई कर लीन जाए, ओकरे बाद में पूरी सब्जी खीर पकौड़ी जौन जौन भौजी पसंद है सब बनाई लिया जाए। भौजी औते खुश हो जाए, नहीं कहिए कि आ जाए आन, आ जाए, हमें खाना में लगाए दी। अच्छा ठीक बा, बनाए के हम रसोइया में धरे हन, निकाल के खाई लियो, जौन मन हुआ अपने भौजी खातिर बनाए डारो चौका बर्तन कई के। और जाई हम हरियरा घास ले आई भैंसिन खातिर। ठीक है, तो हम जाइत बाटे खाए के चौका बर्तन कई के हाली से बनाई लिया, तू जाओ खेते। बल्कि अपने भौजी के साथे खूब बढ़िया से हम रहबे। और जैसे अइहें तैसे ले जाब काली माई थाने दर्शन कराए लेबे, तो एक महीना में ही नहीं काली माई उन्हें लड़का दे दिए, हम बुआ बन जाई। तीन तल्ला के झुमकी मांगब अपने भौजी से नहीं आगे चार महा। अरे हम तो लेबे भौजी सोने वाला कंगना। चलो इतना सारा आइटम वाइटम बना रही है भौजी खातिर, जल्दी आवे तब देख गरमा गरम पकौड़ी खाए। बिट्टी, अरे ओ अम्मा, ले आन तुम्हारी पतोह कहियन। ए, हमें लागत बा हमार भौजी आए के चली पानी वानी लेके पहिरे। रुकी जा, रुक जा, वहीं खड़ी रहो, हमार बहिनी आवत होई, पानी वानी ले आई। अब अम्मा धार वार दे दी तब अंदर जायो। अरे ले आओ अम्मा, धार वार पानी वानी, कहाँ ही? ठीक है जी, अंदर ना जाबे हम। ए भैया, तू आए के साथे खड़ा हो ना, तब वही लागे धार दिए दोनों जने साथ हवे। अरे बड़की अम्मा, तू ही काहे अम्मा बनी जात बाटू, अम्मा कहाँ गई? आवत हुई है अम्मा, खेते गए हैं। आई गयो भैया दुल्हन उल्हन लइके। अरे अम्मा, हम तो कब्बे ना आए ना, तू ही कहानी कहाँ रही? रुक जा भैया, जाई धार वार ले आई, तब वही लागे ही चलो घर। अरे अम्मा, तोहार बिटिया धार वार दई के गए। हुआ नीम के तरे चढ़ावे, लइके आ रही पानी वानी। अरे तो फिर काहे खड़ा बाटो, जब धार वार दई दी तब चलो भीतरे। अरे अम्मा, बिट्टी मिनहा कह के गए बा, कहीं से जब तक नीमी पानी छोड़ के आई ना तब तक भीतरी जायो ना। ए भैया, आई गए, अब चलो घर मा। चलो साथे का रास्ता बताओ बा, घर का रास्ता नाई जानित का? हटो आगे सनी, दुआर छोड़ो, जाए जो घर मा। नाई भैया, जस जस कहबे तस तस करे पड़ी भाई, नई भौजाई बाटे, कोनो पुरान थोड़ो ही। ए, चलो नौटंकी ना करो, पानी पत्ता दियो अपने भौजी का। अरे ये का रास्ता रोक के खड़ी भइस रे, जाए दे अपने भौजी का भीतरिया। अरे ऐसे काहे जाए दे, पहले नियम के चार निकालो तब भीतरे घुसे दिया। देख रे, नेगचार मांगत ही, दे दे रुपया 16 आना। ए अम्मा, रुपया 16 आना ना चली, हाँ, कम से कम 5000 रुपया दियो। भाग, कहूँ बियाह कइके लइके आए तोरे भौजी का, देख कर दिहन तो रहा बियाह नेगचार। ए भौजी देखो, भैया केस गुस्सात है। अरे तो का भा, मांगत बा, लड़िका हुए, रसम रिवाज है तो मांगत ही, दे दियो। अरे भाई नई तो है, 2 महीना बियाह भा है, कौन पुरान थुरान भई। हे बूढ़ा, तू तो जनते बाटियो कि हम कमाई धमाई नाई है, तो जौन तुहे दिए को तौन दे दियो। अच्छा जाए दे हे बिटिया, जौन कहबे तौन पायल सायल बनवाए दियो। पायल वायल नाई चाहिए हमें, सोने के चैन लेबे रोज पहिरे वाली। अच्छा जाए दे अपने भौजी का भीतर, तब बनवाए दीन जाई बाद में। हे अम्मा, झांसा ना दियो, वैसे बियाह में कहे रही कुछ नाई दिहू रहा। अच्छा चल भाग पीछे, बनवाए दीन जाई, चल हट। जा रे दुल्हनिया जा, अंदर जा, देखित बाटे बिट्टी काव कइ दिए तहीं। भैया बहुत पिरात बाटे कि कहूँ हमरे दुल्हनी के गोड़ा ना पिराए लागे। जाओ हैजा कटऊ ले जाओ भीतर, तोरे कहियो कुछ ना जुरी। जाओ दुल्हन जाओ घर में, और पानी पत्ता पी लियो, काल सबेरे से काम संभारो सब। ए अम्मा, हम तो आपन दुल्हन ले आए ना, छोटकनुआ से कह दो कि आपन दुल्हन ले आवे, अकेला हमार दुल्हन कहाँ ले काम धंधा करी। देख ले अम्मा, कवन मेर के हमार भाईवा बोलत बाटे, भौजैया तो नीके ही। आई थे हम घूमे, बस संझा का आई, खाना वाना बनाए धई दियो। हम जाई भौजी साथे काम धंधा करवाए दे जाए के। चलो मझिलकी दुल्हन आई गई, छोटकनो दुल्हन का मंगाई ले आई, ओकरे बाद रोटी दाना चौवा चांगर कुल से छुट्टी मिल जाए हमें। ला ला ला, प्यार आ गया रे, प्यार आ गया। ए भैया, ऐसे आओ तुमका हमरे बगलिया बैठो, कुछ तुमसे बात करे है। हाँ अम्मा बताओ, कौन बात करे के बा? हे भैया, मझिलकू भैया तो तोहरे गए अपन दुल्हन ले आए, तुहू जाओ ले आओ, दोनों जनी साथे मिलके काम धंधा करा करिहे। ठीक बा अम्मा, ले अइबे, लेकिन तो ई समझाए दिहो भौजियो कहियन कि लड़ाई झगड़ा ना करिहे, दोनों जनी मिलजुल के रहिए। अब संझा बात करी थे अपने बुढ़ऊ से। जाओ अच्छा, घर में भौजाई आई गए, सेवा कराओ अपने भौजाई से। बिट्टी कहाँ चली गई भला, देखात नाई। बिट्टी वही भौजाई साथे फिर आ रहा थी काम धंधा में। हे भौजी, टेंशन ना लियो, हम सारा काम करावा करबे। काहे का टेंशन करबे बच्ची, जब इतना बढ़िया नंद मिली है हमका। देखो भौजी, तुम्हें खातिर इतनी व्यवस्था किया ना कि हमार भौजी आई जाए तो गरम गरम पकौड़ी खाई। अरे तुमका बनावे के जरूरत नाय बा बिट्टी, हम जाई थे बनाए दीत बाटे और अम्मा बहरे बैठी ही, छोटकऊ हुई है, सबका दे दियो खाए दिए। हमार भौजी जैसे बहुत समझदार हो गई, पिछले बार इतना समझदार नाई रही। है बिट्टी, तो चलो हम हाली हाली बनाई लिए ना, बहरे बैठी ही अम्मा, लई चला जाए पकौड़ी दे आवा जाए। पकौड़िया बड़ी देर हुई गई लेके नाई आई, गोहराई तो बिट्टी, ए बिट्टी। अरे अम्मा, हमरो नीक होई गए, बढ़िया कपड़ा प्रेस करावा मिली, पहिना और बढ़िया बढ़िया बनाई है खाब। बिट्टी से कहत रहन तो सुनते नाई रही। आई थे, आई थे भौजी साथे पकौड़ी लेके। आए जाओ हाली, तोहार छोटका भैया बैठा है। अरे अम्मा लियो, हलो पकौड़ी बनावे लागन ना, हम कहन पकौड़ी उकौड़ी बनाई के अम्मा खवाए दी। अरे दुल्हन, काहे इतना परेशान हुए लागी भाई, एको दिन नाई बीता। अरे अम्मा, तै काहे परेशान हुआ थी? भौजी आई गई, हम नीक नीक बनाए खवाई। ए भौजी, हमार कपड़ा धोए डारे और प्रेस कर डारे, काल बराते जाए है। ठीक है देवर जी, धोए डारबे और प्रेसो कर देबे। हमार भौजी बहुत नीक है, जब से आई काम धंधा में लाग गए। हलो अम्मा, पकौड़िया खाए लो और जौन खाए के होई तौन बताए दिहो, बनाए डारबे। जब से हमार दुल्हन आई तब से सारा काम उहे करत बाटे। केहू कपड़ा प्रेस कर दियो, केहू खातिर पकौड़ी बनाई दियो, कहे ना छोटको का ले आओ, वह रहिए तो काम बहुत करी हैं। का भैया, भैया एको दिन आए ना आई है और तू खोपड़ी चढ़ावे लागे, तू ही मनबढ़ बनावत हो और केउ नाई। हे जी, जब अपने सास के और नंद के ना करबे, देवर के ना करबे, तब केकर करबे? आय, ई खातिर तो लिया के लेके आयो, हमार अम्मा समझाए बुझाए के भेजी सी कि सारा काम कर लिया के हो। अच्छा तनिका यत्ते आओ, तनिका और तोसे ई सीक्रेट बात करे के हमें। देखो, ज्यादा काम धंधा करे का जरूरत नाई बाटे, टीवी लगवाए दिहन बाटे, तू बैठ के बढ़िया सीरियल देखो, अनुपमा, अच्छा अच्छा सीरियल आवत बा देखो, यहाँ अपन हाथ वाथ गंदा ना करो, जानियो। कइले हैं, बिट्टी ही, अम्मा ही, और अपने हाथे कपड़ा लत्ता छांटे प्रेस करे, नहीं जाए अपन मेहरिया के ले आवे। और तू बहुत करा करो तो खाली अम्मा कह दिया करो, बार बार झारे कौनो जरूरत नहीं बा, खाली खाना बनाए दे दियो बस। सही कहे हो तू, सही। हम जब से आन बाटे, ई बिट्टी कौनो काम धंधा नाई करती हैं। हम कहबे रहन, लेकिन तो हम सोचन तू गुस्साबो, लेकिन अब कह दिहो तो नाई करबे। देखे अम्मा, भौजी खराब नाई, भैये खराब है, तबे तो जानबूझ के हरदम माई के भेज दिए थे भौजी का। हाँ अम्मा, सही कहत बाटे, भैये बढ़ावत है भौजी कहियन। हे अम्मा, एक चीज और देखेन बाटे ना, खिड़की के बाहर चाट के दुआना, चाउमीन के और फुलकी के, मूंगफली के छिलका परा रहत है। हमरे सब जनी सारा घर से बहरे तक काम करी थे, कहियो हमरे लोग का कौनो चीज लाए के फुटहा बतासा नहीं देते। और भौजी जौने रोज से आई है, वही दिन से लाए, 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 लाए कुल सामान भरे रहत है। मनबढ़ तो किहन है दहिजरा क पूत, पाई हाव एक दिन अच्छे से। चलो अच्छा घर में चलो, होई गया काम बूत कइ भई, खाब पानी होई गया, चलो। अच्छा अम्मा, अब हम चलित बाटे ना, पकौड़ी उकौड़ी बनाए दिए ना, सारा खाना बिट्टी बनाए दे हैं। अबहीं हम थकी गए हैं, तुरंते आयन है। वाह भौजी वाह, आयु तुरंते बोले लागियो। अरे तू नाई बोलत ही भौजी, भैया के बोल हो, भैया का। एक पूत खोपड़ी बैठा ले का और बैठाए के नाचत है। घर संभारा चाहत ही, सारा काम करा चाहत ही, लेकिन संभारे नहीं दिया चाहत बाटे। एक बात सुन ले मझलौना, काम धाम जो अपने दुल्हन से नाई करावा चाहत हो तो अपन अलगे कुरिया टंपा धइले और जार लइके रहो अकेले। हमरे घर में रहे का कौनो जरूरत नाई बाटे। अपना कौनो काम धंधा करते हो नाई है, हर बार बैठ के ताश खेलत हो। अब आवा तो संझा के खाई लेत हो बैठ के फ्री फंड का, ना मजूरी करेंगे धतूरी। अलगे रहबो तो तुही पता चल जाई कि कैसे आटा दाल चौरे के भाव है। यही लागे लैले सामान जा, घर से निकल जा, धई के कुरिया रहो। बिल्कुल सही बात कहू अम्मा। भैया वैसे कौनो काम धंधा नाई करते, भौजी आई तो सोचा कि तनिका मदद मिल जाई। तो भौजी कहीं काम धंधा करे से मिनहा करत है, तो ठीक बाटे, इनका अंते कह दियो। हाँ, ठीक कहत बाटो, जाई हम आज अपने दुलहिनी कहिया ले आई, और काम धंधा करे, इनका भगाओ बहरे, जब काम धंधा नाई करे का है। रह लियब बूढ़ा, रह लियब, अकेले रह लियब। का अपने मेहरिया के हम कमाए के खवाए ना पइबे? कमाए खवाए लियबे, लेकिन तोहरे सबका नौकर ना बनाई दियब। चल रे चल, पिछुआरा वाला जौन कुरिया धरा बा, वहीं आपन डोरा डम्बर धई लीनी जाए आज से। हाँ, हाँ, चलो, जहाँ हमार मनसवा कही तहाँ तो रहबे। चलित बा दू रोटी बनाए के पुट्ट दे खाए लियबा करा जाई। जाओ, जाओ, जाबो काहे ना, लेकिन हाँ, हमरे लगे पेट्रोल के पैसा मांगे ना आयो, जौन चला आवत हो, कौनो चीज हाथ फैला के मांगे आयो ना। ना आइबे बूढ़ा, चाहे जहाँ से अपने मेहरिया कमाए खवाइबे। देखे अम्मा, दुई चार दिन भय भौजी का आए, तुरंते भैया पट्टी पढ़ावे लागे, भौजी नीक ही, भैये खराब है। हे बच्ची, पकौड़ी सकौड़ी का ले जा धई दे, हमरे भूख नाई बाटे अब। चार दिन आए ना आए भे दादा, इतना बवाल होई गए। अरे भैया, जाए के ते अपने दुलहिनी का ले आओ। तै अम्मा टेंशन ना ले, हम यही लागे जाइत बाटे, अपने दुलहिनी का लेके आई। जा भैया ले आओ जा, चार ठो अम्मा भैंस गोरू पाले बाटी, वका चरावे जाई ते घर मा काम धंधा करी। और अम्मा कहिया डॉक्टर मिनहा किहा बाटे खाद पानी करे का। तू अपने भैया जाओ दुलहिनी का ले आओ, घर मा रही खाना दाना मिला करी। हे डार्लिंग, इहे पिछोरा वाली कुरियवा ई बढ़िया रही, तो इहे ले लिहन बाटे हम। इही में हम बढ़िया से ठाट से बनावा खावा जाई और रहा जाई। लेकिन तो बर्तन वर्तन और सीधा पानी एका कुल तो लइके आवे के परी ना। ए जी सुनो, जाए के बर्तन भाड़ा ले आओ, राशन पानी ले आओ, अम्मा तो कुछ दिहिन नाई। अब अलग होइ गयो है तो कुल चीज व्यवस्था तो करही के परी। जाए के साग सब्जी ले आओ, थोड़े के आटा और चाउर दिहिन बाय बनावे भरे का। बाकी साग सब्जी तेल मसाला तुही तो लइके आवे का परी। तावा ना है, कराही ना है, पीढ़ा बेलना नाई बाटे, तो सब्जी केम्हा छौंकबे, रोटी केम्हा बनइबे? जाए के कुल सामान ले आओ। सुनो, ई खाली कोठरिये बाटे, वहाँ गद्दा और कुछ चीज हइये नाई बा, उहो ले आयो। और ओढ़े खातिर एक ठो रजइयो ले आयो, और एक ठो कुर्सी लिहा आयो, तिनका बैठे उठे खरती, हम बिना कुर्सी के नाई बैठ पाइत। अरे यार, तू तो इतना लंबा खर्चा एक दिन में गिनाए दिहू, धीरे धीरे सारी व्यवस्था करा जाई। अब जस है जवन है आज, वही में काम चलाए लियो। काम कवन मेर चलाई? अम्मा खाली पिसान दिहिन बाटे और चाउर दिहिन बाटे, तो खाली रोटी भात बनाए दी, ओकरे साथे कुछ दाल सब्जी बनावे के परी कि नाही? अरे जाए के मिर्चा नून कुछ तो ले आओ, चटनिये बनाए लियब। अरे अलग तो हमहू हुआ चाहत रहेन, लेकिन तो काम धाम तो तू करत नाई रहो, तो कैसे तो हम अलग होई जाइत? अब काव खाबे, माटी? अरे यार डार्लिंग, धीरे धीरे सब होई जाई, जौन है तवन बनाओ। काव डार्लिंग डार्लिंग लगाए हो, हाँ? खाली ये चाउर और आटा वाटा उहे बनाए के तुहें लिलाई दिए दही चारक पुतऊ। जब तोहरे एक पैसा ठिकाना नाई रहा तो का करे खरती अलग होई गयो रहा? अरे यार, हम तो तुहे खती अलग होई गया ना, हम सोचन कि घर में तुहे कौनो दुख तकलीफ ना पड़े, वही घर में रही के तू एकदम से कुही होई जाती। दही चरक पुतऊ, कम से कम वह घर में दाल भात पूड़ी सोहारी कुल चीज नीक नीक खात तो रहेन। वह घर में चार चार ठू भैंस रही, दूध दही घिउ भरा रहा। अब खाली बूढ़ा चाउर और आटा धई के भेज दिहिन बाय। बताओ कैसत रह लीन जाए? जाए के कम से कम साग सब्जी तो ले आओ। जवन बा यार तवन बनाओ, हमरे लगे 1 रुपया नाई बा, कहाँ से हम लइबे? यक्को रुपया जब तोहरे जेब में नाई रहा तो का करे अलग होई गयो रहा? बहुत तुर्रम खां बनत रहो। ई का रे मझलाई, ई बैट बैट काहे निकार लिहे? तुहे कूटे खरती दही चरक पुतऊ, जब तुम्हरे औकात नाई रही तो काहे खाती हम्मे अलग किहो है? या चटनी भात खाए खरती, सूख रोटी सूख भात चबाई। अरे काहे मारत ही रे? अरे अम्मा रे, अरे भाई बहिनिया मा दौड़ी आओ, दौड़ी आओ। अरे अम्मा, तोर पतोहिया हमें मारे डारत ही रे, कूटी डारिस। हे अम्मा, ई तो मझिलके भैया के आवाज सुनाई पड़त बाटे, लड़ाई तो नाई कैलिहिन? हे अम्मा, जल्दी जल्दी चलो, हमें लागत बा भौजी और भैया ई लड़ाई करत बाटे मार पीट। हे ना मार, ना मार दुल्हनिया, हम तो तोरे भलाई खाती अलान भए अन्ना रे। भलाई खाती अलान भए रहा, भलाई खाती। यहाँ हम इनका चाउर और आटा फाँकब। हे भौजी, हे भौजी, काहे कहियन भैया कहियन डंडा से मारत बाटिउ? तोहरे सब तो बोलेउ ना, नाहीं तो ये एक एक बैठ हींच हींच ना तोहरे सब पाई जाबो। जौने दिन से आन है वही दिन से नौकरानी बना के रखे हो। ई दहिजरा पुतवा कहिस कि चलो अलान होई जाओ, कहन साग सब्जी ले आओ, तो कहत बा हमरे जेब में रुपया नाई है। ले लिए आज ये परसादी, काहे नहीं कमाते एको रुपया ये, कहिया कमइहैं? नहीं नहीं भौजी, तुम ठीक किहो, कमात धमात नाई रहे, फ्री का रोटी तूड़त रहे। हाँ हाँ ठीक किहे, मेहरी का चढ़ाए रहे खूब मूड़े पहियन, और कमात धमात नाई रहे एको रुपया। अरे अम्मा, अम्मा बचाए ले, अम्मा बचाए ले ददई, मेहरी का सर पर चढ़ाए रहन पाई गन परसादी। यही लिए कहा गया है कि मेहरी का सर पर बहुत चढ़ावे का नाई चाही। देखो भैया बहिनी लोग, यही नाते कहा जात है कि मेहरी का ज्यादा सर पर नाई चढ़ावे का चाही। यही नाते अपने मेहरियन कहन यह शिक्षा दिए के चाही कि हमरे बहिनी का मानो, हमरे भैवा का मानो, हमरे महतारी का मानो। तो ये कहानी से यह शिक्षा मिलत है भैया बहिनी लोग कि अपने अपने मेहरारू कहियन मूड़े बहुत नाई चढ़ावे के चाही।